चली, यह माई के, भौजी के अपना एक साड़ी लिहे बाई। देखा, सोचत है कि हई वाली माई के दे दे, एकदम हल्लुकार बा। ये वाला अपन एक धइले कत्तो, मतलब कि जात तुहाँ अरोसे परोसे बियाह शादी परल रही, तुहाँ पहिरब। ई सोचत है भौजी के लिहे चली, काहे भाई दुलहिन बलहिन। सोचत है कि तनी चमक धमक वाली एके भौजी के दे दे, ये वाली माई के दे दे। काहे से कि पुरनिया है, हल्लुक बाटा, अपन पहिरिहन ओढ़िहन। हाँ। अरे? अच्छा, माई के फोन आइ गल हो। हेलो। हाँ माई, पा लगी। अरे बिटिया, कहत रहे ना। हाँ। चली आऊ, आज तोरे बाबू के तबीयत ठीक नाहीं बा। बाबू के तबीयत ना ठीक है, हमहू जानत हई, तब एकर मारे बाबू हमें आना नहीं है। नाहीं बिटिया, तबीयत नाहीं ठीक बाटे, चली आऊ तू गाड़ी घोड़ा कइके। चल अच्छा माई, हम आ जाबा, ऐसन कौनो बात ना, तब परेशान जिन कर बाबू के। नाहीं, बहुत तबीयत उनके कुल्ला होत है बिटिया। नाहीं तब ज्यादा कर दवाई दर्पण ले ले, रह दा, हम नहीं आई तो। ठीक है। हम आइब, सवारी वाले गाड़ी से आ जाब, ज्यादा हम रह दो उन्हें आवे के। ठीक है। ठीक, हम आई, रखी तब। हाँ बिटिया, रखा तई जल्दी करू। चला ठीक है, हम संझवा ले आई। ठीक। ठीक। चला अच्छा, अब संझा ले जाबा। चला, बाबू के तबीयत खराब बाटे। माई कहत बा कि बाबू के उठा होत बाटे, पेट झरत बाटे। अब चलते ये माई के दे देबा, ये वाला भौजी के दे देब, आ ये वाला अपने कत्तो अरोसे परोसे बियाह शादी परी त अपन पहिर ओढ़ लेबा। चला, कम से कम हमार माई ना बाटे, सग माई ना बा, चचेरिया था, दूसरकिया माई है, त का भल मायवा कत्तो गयल बा। हाँ, कहाँ गल यार रकमिया हमार? चलत है, यह माई के पायल बनवाए बाई, यह देबा कदे माई तो के यह पायल वायल बनवाए है। देख माई नगद बा कि ना बा, माई के गोड़वा में नगद लगी, काहे से पुरनिया धुरनिया बाइन, अपन पहिरियन ओढ़ियन, कम से कम पहिनियन तक ई तक जनियन कि हमार बिटिया निशानी त देहे बा। कहाँ गल था हो? चलत है, संझवा ले जाबे, संझवा ले जाबे, एमन और कुल सब सामान बात है, बाबू की यहाँ कुल कपड़ी कपड़ा ले ले बाई, और उनका गमछी गमछा कुल ले ले, हमका पुरनिया हन दे देबे। अब भौजियो बेचारी हमार केतना उन्हा करी। चलत है कुल एक कम धाय लेत है, एक कम धाय लेत है, ओकर बाद घरवा में तब चलब, संझवा ले चलब, जुड़वनिया में चलब, ऐसा ना कि घाम बहुत तेज होत है, हम अबहीं तो हिम्मत तो ना परत बाटे। चली। हे बुढ़ऊ। का हो? जाता हलबलिया के लियाई आउत, का सोचल है? अच्छा, ई बतावा, हलबलिया के आने जाई और ओके ना आने भेजलू है? उनके तो फोन करे है, पहले पुजवा के ओके डाल गया हलबलिया के, ओके तो फोन करे है, वो आई संझा ला आराम से। तो जाए तो हो लिया है पुजवो। पहले जा हलबलिया के लेके आवा। चला ठीक हो। ओके हम बतिया लेब, उ आई। चला। हाँ, मीठा ले लिया और कायदे से जाया। अच्छा। लिया जिया क्या हुआ? चला ठीक है, तब चल जात है। हाँ, जा, तब से हम चलते कुछ बनाए बिगाड़े रहबै। जा बनाए बिगाड़ ले, तो हम कुछ नाश्ता पानी देबू, कह के दी जाई। चल अच्छा, बनावत है, सट से आवा। और हलबलिया किया कह दिया कि कायदे से अपन, कायदे से आई, तो ढाप के कायदे से नमो रही, तब ओके कह दिया, तो ढाप के आई अपन। ई ना त हलबलिया का तोप ढाक के आई, का हुआ? अरे जैसे अटैची फटैची जवन लेके आई, त अपन खाली पहिरे ओढ़े कपड़ा लेके आई, का करे देश के ऊ करी? हाँ, त का करे, अटैची फटैची लेके आई? हाँ, वो तो अपन एक झोला में भर ले। हाँ, तो हो के मरगन होई, घर रवा। हाँ। दुई बजे कहे कि अपन आराम से रही, तो झोला में लेके चल देबा। चला, अच्छा, जा। ठीक हो गया, अब जल्दी करा तनी। बतावल हो, हैं? हमरे पुजवा के जवन हो, कहत हन, फोन कइले हो, आ जाई। अब अपने बिटिया के राणो कहत हन, जा, लियाए आवा। चला, जैसन करत हो, वैसा तू पैबू। ए बूढ़ा, बूढ़ा हो। ए बाबू, बूढ़ा ना, कहीं गइल है। कहाँ गइल है रे पतोहिया? पता नहीं कहाँ गइल है, हमसे बता के ना गइल है, हमके ना मालूम। हम्मे भेजली ने, कहत हैं जा हलबलिया के लियाए आवा, और अपना जौनो कहत हैं जाते कुछ बनाई बनाई। कहाँ है घर में कुछ तो ना बनावत है। कहाँ है तो कुछ खाए पिए के ना हो? ए बाबू, अबहीं तो खाना ना बनल, अबहीं सब्जी बिना ना बनौले है। तो जाई हम वैसा बसिया मुँहे हलबलिया के आने। जाते आना का? तो? तो पूजो के जाए के आना ना, नहीं? अरे का बताई पतोहू, तोहाँ सबके कुछ कहले में कोनो फायदा ना हो। ए बाबू, हाँ? हमसे का कहबा, हम बूढ़ा से कहा सुना। बूढ़ा से का कही? अपने बिटिया कहत हन जा लिया आवा, हमरे बिटिया कहत हन कि जो ओके फोन कैले हुआ आ जाए। ए बाबू, दोनों बिटिया तो तोहरा है। हाँ, दोनों, अरे हम ना कहत है। हाँ। लेकिन वो ओकरे तन से पैदा भइल बा। ए बाबू, ई भेदभाव मत करा, जा लेके आवा। तो पुजवा के आने जाई? आ जइहा, उ तो पहिले का, उ तो आवत जाते। हाँ, तो हम वही का चाल चलबू। हम ना पता। काहे से कि वही का भाषा बोलबू ना। ऐसा ना बाबू ना, हाँ। तू जब आवे लगा पूज ना, तो गड़िया घुमा के वैसे उन्हों के ले ले आए, पूजो के ले ले आए। अरे बाप रे बाप, तू ऐसन बतियावत बाऊ, जना बूढ़ा के ना जानतू। हाँ? उ तो है खा बिना छोलले बांस गुरेस देई। हाँ? का मालूम, हाँ। का लोगन के अरे, ऐसन उ राड़ है ना, रड़वा का बताई ओके हम। ऐसन हरामी हो कि ये देखा, ओकर अगर हम एको बात न मानब, न सुनब, अगर संघे दोनों के लिया आइब ना, तो हमें जियब दुश्वार कइ देई। चला ठीक है, वो बाबू जा लेके आवा, हम का तो जात है, हम अपन बाजारे में कुछ खाए लेब। हाँ बाबू, कुछ खा ले, हम तोहार सबका तो पता नहीं कवन खाना बनवत बाऊ कि बनवत बनवत भोर हो जाई। बाबू, अम्मा, हम का करब, जब वो कहिया तब बनाई। हाँ, हाँ, वही का सुना तो सब है। जा। चली का गेलो, my phone करे लाल के बाबू के तबियतवा खराब बाटे। अब यही लागे चलत है बाबू के देख लेबा। आ, चल भाई, निकाली नहीं तो मुनियार हो जाई। अब 4 बजे था, वहर गाड़ियो पता नहीं मिली कि ना मिली। आ चलत है, ओकरे बाद तब एक हफ्ता, 2 हफ्ता के बाद आई। तई नैहरवा घूम ले, अपन जीवान मान हो जा। गोरुआ चौआ तो ना बाइन कि मने गोरु चौआ में परेशान रहा। हाँ, अब देखा कहे अच्छा, एनहु गल बान देश परदेश, जब कहीं आवा के हन, देखा कहिया ले आवत हन। हाँ, जब अइहन तब आई, ई जियरा कहा था ना कि एका खत्म चलिए, का करा रुकब हुआँ। अब ढेर दिन रुकब तो इज्जत ना कुछ होई नैहरे में। और चुप मार के अपने घरे दुआरे परल रहब, ठीक रही। काहे से कि आपन महतारी रहल होतिन तो एक गइया ई होत कि चला रुक जा भाई, अब माई बाटे, केतनो तो भले सौतेली माई है का से, भले हमें मानत है या ना मानत है, उनकरे अंदर तो हम बैठल ना है। अब हम मुँह से कुछ निकल जाए तो हमरे बड़ी तकलीफ होई। देखा आज हमार माई रहल तो ऐसे माई न बोलत, ऐसे बढ़िया हम सोचत है कि का खत्म लौट के चली आई। चलत है पहले पहुँची पहले वहाँ, टंगनवा सरवा हमरे बैगिया टूट गई। ए हलबली, का रे बिटिया? का बाबू? अबे हम त खाए भाई कुल कह दे, इतना खियाए देलू पगलो ने, यहाँ डोलाते ना। चलबू, तैयार भइलू कि ना? तैयार तो है, ये रखते बाबू बैग ओग लेके निकल आई। हाँ, तो निकलो तो आवा, चला, चलल जा। हैं? ये बतावा, का चीज डले रहलू, इतना बढ़िया सब्जी रहल है। हैं? का बताई बिटिया है का? तोहार माई ने बिना खइले पीले हमें भेज देल रहल, तोहरी के उतर आए, तोहरी के जना पेट भर खाए हम कहे रे माई से ने, हम कहे कि भेज दू और हम बनाए खाना, वहाँ कोनो दिक्कत ना हो खाना के। चला बिटिया, चला, लेट होत हो, आवा, आवा। चला बाबू, अरे रुका तनी, और तू देख ली, हमार कुछ छूटा उटा तो ना। तलवा देख ला, झुल्लत हो। हाँ, इधर तो बंद कर दे चबिया नाई के। बंद कर दी नहीं, बस ससुई तो घर घर घूमा तो कहीं की। हाँ, आवा, आवा। चला, चला बाबू, चल। आवा ए बिटिया। चला बाबू। ए बाबू। हाँ? माई से सड़िया में देवाए दे दू ठे। अरे चला बिटिया, माई तो तोहार काहे ना सुनी? हाँ? ए बाबू, देखा हमार पायल टूटी गया है, तई बनवाए दे, माई से कह जोड़वाए दे ही तो। चला जोड़वा ले है, नया खरीद ले है, तोरे माई के पैसा कमी थोड़ी हो। चला हाँ? बाबू जना। तोहे बदे कौनो चीज थोड़ा मने करे थिन। हाँ। हाँ? हाँ, और हे बाबू, देखो हमारे एक गटैया में टूटी है, एक गुड़िया लटकाई तनकी वो बनवाए दे है ना। चला वो बनवा ले है हो। हमसे जिन कुछ कहा, अपने माई के लगे चला, माई जौन जौन कही है, ये देखा, भैंस, गोरू, गाय, बछरू कुल मांग लेबू, तोहा कुल दे दे। अरे बाबू, तो हमरे मुंह से बात छीन लेबू, गैया हम कहवैया रे बाबू कि हाँ, तो चला, तो मांग ले है। हाँ, वो भौजी तनकी बहुत अठेलू बोलत हिन ने, तब बच्चों तरह बोले ना मन कहा। अब तू है बाबू, तू कह दे, तनी माई से कह दिया जाए कि दे दे, हमारी बिटिया जौन मांगा दे देंगी, ठीक है? अरे बिटिया, हमरे लिए तो तू जैसे तू बाऊ वैसे पूजा बाइन, हाँ, और दोनों जने में कौनो फर्क ना हो, लेकिन तोहर माइया जौन हो, तोहे ज्यादा छोहाई लहाई ले, जौन कुछ कहबू तोहे देबे करिहे। और बाबू तनी अमवा तोड़वाई दे दे, अचार बनवे खाऊ। अमवा का कटहरवा तोड़ ले है। हाँ। आवा, आवा, लेट होत हो, आ नहीं दे, तोहर माई हमें बहुत जिए न देहे। कहिए बतावा, एक फुकौना, एक कुछ ना, माई का बोली, कहो कि खियाए पिए में वैसे भेज दू, जा, बाबू भूखा है, चाहे ना भूखा ने घामे में इतना गन परेशान होई, वहाँ पंखा लगाए, हवा ले, खान पीन, तब आए उनके अतकाने जैसे तू भी दो बिना खियाए पिए। नहीं, नहीं, सही कहा तू, आवा, आवा, आवा। चल, अच्छा बाबू। चला, एक धीरे धीरे अपन कुल सामान मांग लेहू। हाँ, हाँ, चला आवा। बाबू, ठीक हो। चली, मांगा माई से सामान। हाँ, बतावा, एक जने गल हन हलबलिया के लियावे, अब लिया के आवत होइहैं। ए दुलहिन। का माँ? कहत रहे हैं कि खाना वाना गत के तई बनाइ दे, पूड़ी कचौड़ी। पूड़ी कचौड़ी का पतोह हो तो का? अरे बिटिया आवत हो तई खाई पी अपन, हलबलिया आवत हो गए। चला ठीक हउआ अम्मा। हाँ, खाना पीना, ये देखा, बढ़िया का खाना बनाइ दे। पूड़ी कचौड़ी बारा हमारा, जल्दी से पूड़ी कचौड़ी बनाई जावा। काहे कि बिटिया हमारा आवत हो गए। ठीक है अम्मा, बना देत है, पतोह ना आवत है, बिटिया आवत है ना। हम कहते जितना कही उतना करल करा, बेसी चढ़ बढ़ के मत बोलल करा। कवन जी बनाई बताइबू? अरे पूड़ी बनाइ दे, कचौड़ी बनाइ दे, बारा बनाइ दे, सुर्रे के भाजी बनाइ दे, और का बनाइबू? दऊ के पाजर? चला ठीक है अम्मा, वहू बिटिया आवत है ना? हाँ। पूजो आवत है ना? हाँ, वो आई, ओकर का मतलब है? ओसे आवे चाहे भाड़ में जाए। अरे अम्मा, वो लड़की है, वो लड़की है, दोनों जना का बराबर हरा नैहरवा कि अलग अलग बाटे? ओकर हम ठीका ले ले है का? हम अपने ठीका ले ले है। सही है कहत हो। हाँ, जल्दी से बनाइ जावा। बड़ी दाई प्यार दिन बना। चला ठीक हउआ। हाँ, हम जात हई और सटाक से खाना बना रहे, हम पर रास्ता ताकत हई, देखी आवत हो कि नहीं। खाना बनाए, दोनों जने आवत है, दोनों सथवा खाइए ना कि पारिक पारा खाइए? हम जितना कहते तोके खाना बना, हम अपने खियावे दे, हम ओके ना ठीका ले ले, खाए चाहे भाड़ में जाए। चला ठीक है अम्मा। हाँ। जा। माई गोड़ हाथे, कैसन भौजी हमें देख के अंधा होइ गई? ए बहनी, हम तोहर ना देखे गजात रहे खाना बना। खुश रहा। खुश रहा बहनी, मस्त रहा। भगवान करे दूधो ना पूतो फला। और बढ़िया बा बहनी, आपन बतावा। माई तो हरदम मुँह टेढ़ रहल देख। का करबू? चला बहनी, का करबू, जाए दा, जो नसीबिया में लिखल रहला। जा माई, जा, का करे भौजी, आवत आवत बड़ा अबेर होइ गल, जा। हाँ, घाम हो गल बहनी, ना कलू ऑटो काहे के चलिए। ढाल गाड़ी भले आवत रहे, बोरा का बोरा चाउर को, ऐसे आवे में ना बड़ा लेट होइ गया। ओ ए अम्मा, का कठार लेके आवतिन का? ओकरे का आटे के लेके आई है? नहीं, अरे आवतिन ससुरे ना जात हैं, का बोलत हऊ? चला बेटी पानी पिलावा। चला अच्छा, हे माई, चला आवा। बन्ना सामान लेके आ। काली आई ना बन्ना सामान। ई ना, तोके मजे के सामान लिया। अरे मजे का ले चला पानी पी ले तो दे है। हे भौजी, पहले सुन। का? बैठ के आगे तोके सामनिया दे दे। चला बहनी, अच्छा बैठा दे इधर। ओकरे बाद तो फिर हमका के लिए हे आले बड़ा सामान, हमका के सब खरीदत रहल है, साड़ी लुग्गा हमरे ओर सेल लगल रहल खूब। अच्छा, तो हम कहे कि चली माई के भौजी खरीद ले। हमका कि अब यही लागे बड़ी खुश भए माई कि हम तोके सामान, हमके अपने माई के देबे, भौजी के देबे। ला बहनी, माई के अगर एको बिट्टा बिटिया देलिन, माई बड़ा खुश होनी, बिटियो बहुत। ए माई, ई तोके लियाल है। ऐसा ना कि त हल्लू, त बूढ़ पुरनिया है, त पहिरे हल्लू कहा। ए भौजी, तोके लियाल है, त ढिंग डांग वाला है। चला ठीक बा बहनी। चला, हाँ, ये अच्छे अपने पहिरे, जैसे लियाल है भाई, का पहिरे? सही बात है। पायल बनवा रहे रे। बड़ी बात भइल भला। आपसे तो मुँह सोच कैले तू। जानी माई, हे देख, अरे कहाँ गले? ई तो बच गल का? हे देख, हे देख भौजी, ठीक ना है? कमर नाचे ठीक बा। का? अरे बूढ़ पुरनिया हो, आखिर अरे पहिना शादी बियाह में तो ई छमक छमक कैसे चल रहा है? खटिया पर तो ये पहिर ले हो। दोनों हमर के उठावे से छमर छमर बाजे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। ये मर जाओ तो ये मन तनका तोहरे जाई। पहिनू। केहू निकाले ना तो कदा बुढ़ाऊ, बुढ़ाऊ देख लहरिया जइहे। नाही, ऐसन बात ना भौजी, ऐसन बाबू ना उठा करिए। हला, तो हम दे देते, अपन, अपन रख ले जा। जानो, तो मतलब कि तोहर लिया ली, तोहर चीज अपन हवाले कर देते तोहर। चला बहन। चला, चल भौजी, ते पानी। चला, आवा, पानी उनी पिया बहनी, इतना दूर से आइलू, थकल हो, पियासल हो, बुआवा। चला। ये धोती और पायल। छुअले ना तो माई दहगरात है। जिंदगी भर 4-5 लाख लगाई के कई दे है, ओकर एहसान ना क्यों मानत? अरे पायल के झटुल्ली दे देली लुगरी, सरी पर तो बड़ा माई के लियाई जाए, बड़ा क्यों ना या माता जैसे लियाई के, अरे देले होतो तो लाख 50,000 के माई के तोप देले होतो तो जल्ले होइत। 100 रुपया के साड़ी खेलरी लिया दे दिन बड़ा होई गया, पता नहीं सोना हो कि गिलट हो। पायल दे दिन, लुगरी दे दिन, बड़ा जमा दे देले। हाँ। आवा, ये बिटिया। नहीं बाटे। आवा, माई गोड़ धो। हाँ, माई। अरे, हमार बिटिया, हला अपन धोती पायल, हमार बिटिया आई गए। अरे, हमार बहिनी रे। और माई ठीक है? खूब। आप खाई की रे माई? वो आई लाली ना पूजा, हैं? एक साड़ी, एक लारी देली ना। अच्छा। अच्छा, आई गई लो का? हाँ, अरे। अरे, तो का भयल पहिरले हो तू? अरे, तब हाँ। देख देलू है जवान, हम बिटिया हमार आई गई ना कि ए माई, अब अपने बिटिया, हाँ? कुछ बनवाए उनवाए है? हाँ, खाना उना बनल बिटिया, पूरी, कचौड़ी, बारा। निकाल। हलबली आइ गयो का? हाँ। हाँ, बंटी, बाबू गोड़ धरत है। खुश रहा बिटिया, पूतो फला, दूधो नहा। हम कभा के आले, तोहार तबीयत खराब रहला ना? कब के आई है? गल है। हाँ, तबीयत खराब रहल है। हाँ? कब की आई? अरे घंटा होइ गया आई। अब ले यू का जरूरी है? आओ। आओ, ठीक बा बहिनी। अरे ससुरम कैसे बीता बहिनी तोहार? बढ़िया बीता था। और कैसे बीती? कहो यार। तू बताओ, तोहार कैसे बीता था? हमार ठीक है बहिनी। हमार तो ठीक है बात है। हाँ, एकर यहाँ गाऊ तो ओदे उनकरे बियाहे में आई रहलू। को बहिनी, कैसन डुप्लीकेट पहिरी हो का? अरे नाही बहिनी, डुप्लीकेट ना हो। क्या भाई? ऐसा ना, दोनों बहन बहन आन बतियावे। हाँ। और हमार तोहार कौन काम हो? और सबेरे के बिना खैले गल है। अरे भाई, जात है तब एलाओ खिया दे। हाँ, ले जा। खिया। दोनों बहन अपन संगवा खा लेत है। हाँ, जा। हाँ, जा खा ले, जा। चलो हलबली। चला। जा खा। कहो, ई बतावा, आई पुजवा के काहे तू देख के जरेलू? का जरीला? कौना ना देहले से तुम्हार लहरी देहले से, तू धोती देहले से। अरे मान ले जवन ओकरे आटल बटुरल मतारी समझ के तोहे देहले से, तू लोकाय दे दी बाबू। तो के पहिरी? तोहरे लाज शरम तनिको लगत है हो? हाँ, चला तू अपने बिटिया के पचखिचवा करला, हमार ना आई। वो दोनों हमरे हैं, कतो से लेके आई लालू का? अरे हाँ, हाँ, अब हमरा के माने ला होता ना, हमरा के ना मानता होता ना। गए तोरे बिटिया को वहाँ लिया आए, लिया ना, लिया ना, तो ना लिया तो गड़िया में चार बोरसा बाँस नाहीं देत। हाँ, हाँ। बड़की चौधरहवा भइल बाऊ। अरे, एकरे बुढ़िया के तनिको लाज शरम ना हो, एकरे आँखी में तनिको पानी ना हो, दू अखई बतियावे ले। चला, समय आई, देख जाई। बतावा, माई का है, जल्दी कुल माई झमक के कुल मांगब झांगब आपन कुल। और हलबली? और ठीक बा बहिन, ठीक हो? और तोरे गाँव देसे का हाल चाल बा? ठीक है बाटे। हाँ। ठीक बाटे हो। और तोरे मन, मालिक का का हाल चाल बा? ठीक है, हुए हैं, बॉर्डर पे अपन हैं। कहो हलबली। हाँ। अरे बहिनी, बहिनियो कभा पूछ लेल करा। काहे ना पूछब, तोरो त आदमी कमात रहा सऊदिया। सऊदिया कमाई त ये बात ना होत है, हम ई कहत है, अरे बहिन बिटिया, जैसे तू बहिन हमार बाऊ, तो हम तोहार बहिन बाई। अरे भाई, कभो फोने पे हालो चाल नहीं। अच्छा, मान ला हम ना कहे, तोहू तो करे चाही फोन। ए हलबली सुना, केतना तो हम बड़ी रहे ने। तो बड़ी करे चाही ने। तोहा खुद सोचे के चाहिए, करे ना तो माई ने, माई हैया ना बा। और कम से कम समझा, हमारा माई अगर ना भइल बा, माई फोन तोहार करबा ना करती। तोहार माई, तू अलगावत हो? भाई, हम तू बाहर खुद अलगावत हो, तो मन हमने का करी? ना, अलगावत ना है। हाँ। जैसे तोहरा माई है, तो भाई हमार सगी माई तो नहीं है ना। हाँ। कितनो हम ना कर अब तू खुद सोचे, तू माई कहियो कहे से ना, हम कहियो कहे ना। हलबली सुना, हाँ। हम अपने माई से ज्यादा उन्हें मानी ला। हम तो यह जाने कि हमार माई अब माई जानी, हम लेकिन तोहको जानते। ना फोन उन करती। वह बाबू बेचारू हैं, कबो केहू के लगे चोरी लुकवा फोन करके बतिया ले हैं, नहीं तो बतिया ले लेन, और तो यहाँ के ना वो भौजी कबो काल फोन करे थे। तू तो एक सपना हो गई हो हलबली। अम्मा जानते हो, अपन व्यस्त रही है। ए रे। का माई? जो जवान होगा कि बर्तन सर्तन माज जो। का ये बैठ के बतियात है? चल, बर्तन सर्तन माज। सिमो बुलावत हो। बर्तन सर्तन माजे चाहे तो बैठ के बिटिया लगे झूठ साच, झूठ साच, एमा कोमा बतियात है। काम धंधा करू दिन भरी, बैठी रहो, केतना केहू कहे ना। नहीं, पहले कहा पहले था कि एको मत करू। कहा था करे हलबलिया, तै छोट है तो फोन सुनो ना, न कि हम फोन करी, हाँ। अब वो फोन करा, तो दीदी तै 5000 रुपया दे, दीदी तै 2000 रुपया दे, दीदी हमरे पी के वहाँ सुता है, दीदी हमरे, अब मुसीबत के जा फोन करे। अरे जाए दे कि उनकर दुख सुख सुने। अब अपने से का बतिये बा? हाँ, वह बात है, पैदा होते मतारी खाई गई। हाँ। अब बच्चा पैसा मांगी, हम वो दे 2-4 हजार दे बैठा, और जुटबे के हाँ, का दे? मांगे लगा तो सरापे लगी। हाँ, जैसे अच्छा न दे और न सराप सुने। और ओकरे जुटबे ना करे, दे का? हाँ। ये कहा दिन माइयो ना फोन कर, तो हाँ। का जरूरत है ओकरे लगे? हम तो कब फोन आई करी। मारा चाहे पी अरे, मैं लाकी बनवाई कर माई। हाँ। ये माई लकड़ी मैं दे दी, ने जा बन जा। चल, अच्छा, ठीक हो। चल, तो चले लगे तो हम दे, चल। और हे माई हे, देख हमार पायल टूटी है, देख, देख तोरे सामने हमार पायल टूटी गई है। चल, अच्छा। और उनका पैसा अभी निकला ना है ना, तबे नहीं तो ले लो। माई का करब तोसे मांगित रे। चल, अच्छा, तोके जाए लगा तो दे। माई से बहकाए बहकाए कुल मांग ले अपन सास सुनाए सुनाए के। जानी माई। ए बिट्टी। का भौजी? चला खइबो, खाना बन गया है। हाँ, चला तनी हवा ले तनी। तो खाई ले। पूजा। गए भाई तो। अरे चला, दोनों जने खा लो बहनी, चला। तो हमारे बिटिया दे दे, पहले भुखाई जाओ, खाए। अरे बाप रे बाप, भौजी इतनी भारी है। काहे ऐसे तो अम्मा, हमरा लेके आओ, ननद है, नोना, ननद है। काहे ऐसे कहत, हम खियाए दोनों जने के साथे चलते दू थरिया में खाना निकल ले। ए भौजी। हम अपने बिटिया के दे दे ले का? ए अम्मा, कैसे ना अपन बिटिया पराई बिटिया कर दो? एक बुढ़ऊ को दोनों लड़के पता ना काहे कच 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 करे। का हो, का भइल हो, हलबला? कुछ ना, ए भौजी, ए लखटिया, ए मोरी माई, माई। बड़ा निक लागे भौजी। आय मोरी माई, बहुत भगवान जेतना भरले बान, ओतना तोके ए माई, ए माई। हाँ, बनवली तो बनी 80,000 के। ए माई, देवाई दी भौजी से। अरे उदय, झूठा मुँह खराब करब। 80,000 के देवौला ना बहिनी। ए भौजी, एक बात कही। बतावा। देख, हमार लखटिया टूटी नहीं, देख, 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 ये गुरिया पहिरे भौजी, दे दे तू ना, तो फिर आए तोहे दे देइत ना। हमरे बहन शादी बा, तुम के तोहे दे दे, दे। चला, ठीक है। चला, तू खा बहिनी, चला, इनकर दे दे बस। चल। जैसे जना तन तो भतार दे लिया। कैसे, कैसे चला, बनल बाटे? जितना भगवान देता ना, उतना जना लालच हुआ। देखा, वो बेचारी बा, गरीबा बा, कहाँ से कुछ चला हो, चला, बैठल हो, चला, खा पिया। चला। चल माई, कहूँ तो बैठा हूँ ना दी। चला, परे ए माई, पर देवाई दी। खाई जाते ना पइबे। नहीं, मैं वो हरवा देवाई दी, चल, अच्छा, हम देवाई दी, बस। भौजी कितना, मतलब, 80,000 के बनवाई दी। अरे, चला, हमारा खाई जाई रे, चल। खाई जाई। चल, गसर बसर एकदम बड़ी चूत हो, गसर से खाई जाई, चल। चल, अच्छा। बाबू। का रे बिटिया? कैसा सुता है बाबू? का करी यार, दुकान जान से वो झनझना मनमना के मिलल है, वह खाए है, लोटल रहे। अरे बाबू, झनझनाए के बात करत है। कहो बाबू, एक बात पूछी? पूछा। तहार पेट झरत रहा? ऐसा है बिटिया हो, अब देखा कुछ कहले में कौनो मजा ना हो, और तू कुल हाल जानत हो, और जान के अनजान मत बना बिटिया। हाँ, अब जाए दे, जौन चीज तोपला हो, तोपला रहे दे, हमार पेट गाड़ ना झरत रहल, हाँ, तोहे आने के कहे, तो बुढ़िया जौन हो, बहाना कइ गई, हाँ, कहे जा तू पहले हलबलिया के लिया, वो अपन आए जाई, समझलू? कहो बाबू, हाँ। बतावा, हम तो कभो माई के आपन माई, ये अपना माई जानत हई। माई कब हमें पराया समझत है, दूसरे माई समझत है। जाए द, उनकर सोच विचार है, खा। अच्छा बिटिया हो, सुना पहले हमार, तोहई बदे उन्हें लिया रहे, तू नान कर रहलू, हम सोचे कि तोहर के देखभाल करी, हाँ, तोहर माई मरल रहल, हम सोचे चला लियावत बाई, हाँ, तोहर देखभाल करी है, हमें का पता रहल कि रड़वा ऐसन चाल चली। ए बाबू, जब ऐसा करी माँ, ऐसा करत है हमरे संगे, हम तो देखा आए तब हम ई ना जाने कि यार हमार माई ना बाइन, हम तो जाने हमारा माई बाइन, और ना हम साड़ी ह, पायल ह, जौन कुछ रहल बाबू, देखे ताना ना मारत है। जाए द, अब जिन कुछ बोला, जौन बाबू, कुछ हो। आज हमार माई रहल हो तो देखत, ऐसा देखत है, जैसे हलबली बहनी के का गेला सब कोरा में उठा लेत बाइन, खूब बतियावत बाइन। ऐसा आज हमरो माई रहल बाबू, आज कौने ऐसा रह देखा, बतावा, कौन हलबली के तो पीरा बत्था से बियाइल बाइन। कौन दुख तू, हाँ? कौन केकर बिगाड़ तू कैले रहला, केकर बिगाड़ हम करे रहे कि आज बिना माई के होई गेल है। देखा, का करबू, हम ना कोनो कुछ बिगाड़े रहे, हम तो तोहई बदे लिया आयल रहे, हैं? अब ये देखा, जवन हो, जैसे बीत जात हो, बिता ले, तो तू अपने घरे दुआरे रहा, अब यहाँ के चिंता तू छोड़ा, तू आपन बनवा, आपन बिगाड़ा। ए बाबू, हाँ? आज हमरो माई रहल हो, तो हमरे भी दुख सोरहो सूझत, ओकरे सोरहो सूझत कि हमार बिटियावा आइल बा, का गेला, का खियाए दे, का पहिराए दे, का दे ले। ई ना जा, हम कहत हई, माई नाम चला। ना बा, वह भौजी बिचारी जवन ओकर दिमाग बुद्धि बा, तवन करत बाटे, ना हक ना हम कहत हई, मार के डांट के मिलत हौ, एक और खात हौ। ए बाबू, जब ऐसा माई करिहन तो के आई नहीं घरे। बस ये जदिना हमें लगे तू बाया तया दिना हमें नहीं चला, लगे। जबले हम हई जियत, तबले आवा जा, हाँ, जवन हमसे बन बैठी, तोहर करना खुद ही करब। ए बाबू, ऐसन ऐसन बोलिया बिसरिया माई बोलत है ना कि हमसे बर्दाश्त ना होता। जा, एकदम माई के लेके चलबू। मुड़े के रह जाते, हम ऐसन करा ना, हम जाते घरे जाना। जात हो? हाँ, जब बाबू हम चलब घरे। रह तू कहन दू चार दिन तो जाए। नाही बाबू, हम चलब घरे जाना, काहे से कि हमरा घरे के भावना है। और चलत हई, अब तोहार जैसे भेंट घाट करक होई तो आया बाबू। अरे हम आइब हो, काहे ना? ए बाबू, जिन जाना कि हमरे पल्ले पैसा ना, तू आया, हम तोहार पैसा देबे। चला, हम ठीक हो, हम आइब। हाँ, हम भाड़ा किराया दे, बस तू हमरे दुआरे पहुँच जाए बाबू। हम ठीक हो, हम आइब। माई दूसर बा तो तू तो ना दूसर बाया ना, तू तो नहीं, नहीं। तोहरा खूने पानी के बाई ने। चला, अच्छा, जा, जा, तब सवेरे सवेरे निकल जा बिटिया। जात है बाबू। हाँ, चला, तो कुछ दूरी छोड़ दे। खुश रहा, खुश रहा। बाबू, जा, चला। चल जा, तू सुत्ता, जा ना, हाँ? पुरनिया, हाँ, तू सुत्ता। चला, अच्छा, तब जा, जा, संभाल के जाऊ, आराम से पहुँच जाऊ, फोन करू। ठीक है। बतावा, बिटिया रहल गइल, चला। भौजी जानू, चला बहिनी, चलत है माई, अपन ख्याल करे। हाँ, ए चला अम्मा, खुश रहा। बिट्टी जे दिन का साड़ी उड़ी दे दे तू काहे ना? कहाँ साड़ी बा हमरे पास? साड़ी अरे जा, ए माई, जा, देखा कर पास तो गलती देखत हौ। अरे काखे दे दे ले वो तू धैर्य। अरे चला जा, हमरे बहुत हम कहते तो है, एक आँखें धरे दे, हमरे पास जाना लो का बा। ए माई। देखौली उली बना कनी अब। सब ना लइहा तो वो से खराब हमरे बाटे। अरे हम तहार सकल ना लेबा, हम चलत है, जाने माई। जा, अच्छा। चलत है। जा। दे दे, तोही बड़ी धन करवाई ले। धनखर का मत, कैसन तू अखई कर तो। का तू अपने अखई कर तो? सौतेली में बहुत भेदभाव कर देलू। अरे, ओकर मतारी चल गई नी, ओनही के सेवा बदे बुढ़ऊ लेके आलन तो। नहीं, का जरूरत रहल तार उनका बियाह हाँ, चला, तो बड़े आगे हो, तू तो उनकर वाली करबा करेलू। काहे ना करी, हम तोहरा तन से पैदा होला, पद के बतियाइला, अनपद ना बतियाइला। कहाँ से पाई की देई? का जानी कहाँ से। ए माई, ए। का बारे? हम वो घरे जाती, हमरे सास के तबीयत खराब हो, ठीक हो? तोरे जा, जा। हाँ। आए तो जाओ तो साड़ी लुगा देबू। ना भाई, जा, कहाँ से दूध तो ले। ए बूढ़ा, कहाँ है? का करी तब? अब ए भौजी, हे, हे भौजी, दे, दे, दे। हट जा तू। हाय दे, हाय दे, हाय दे। जितना तोर भगवान देले, भरले के भरल, जलने के जरल। आइलू बेचारी चल गई, जैसे आइलू वैसे चल गई। और तुम्हार धोती चाहत, साड़ी चाहत, रकम चाहत। ई सौतेली देखा दे रही कि का सौतेली होली। जा बहिनी, दू ठो ले लो, को चिल्लाए दे। कैसे दू ठो ले लेंगे? हाँ, काहे नहीं? माई, एन तई ज्यादा का कम बोला, हमें लाकिट देवा, कुछ ना दे। लाकिट दे अलावा, तोर भतारे कमाई लाकिट दे। हमार भतार कमा के बनवले हुए। अरे बाप रे बाप, कितनी तेज बोले लगी। जा, जा, तू हमार ले ले, जा। हाँ, तू एको साड़ी नहीं देवाई, जैसे वो लड़की बिना साड़ी के ले, से बिना साड़ी। ए, तू जा बिना साड़ी के जा। ये देख रे माई, देख तोरे, हम ना देवा दे। देख, तोरे सामने, तोरे मुंह ताला मार खा। हाँ, पूछे तोरे मुंह ताला मार खा। 125 रुपया देलो तू, तब जाने तू हम देब, अपने के देत हई। हम काहे? अपने के देत हई। सर बस ओकरे बाप का कहो। बाप कहो तो देते का, लेके रोकले है का? ए बाबू, यहाँ बता, रुको, हाँ। लोग बुलाओ थे ना। अरे बाप रे बाप। ई तो हमार बड़की माई बानी है, जवा। जाई को ले ले लो, तू तब ले दे के आई लो तू। देख का पतोहिया त का हल्ला पूजा कइली ना, पूजा बदे ना साड़ी ना रहल। अब एन्ने बदे दू साड़ी है। एन्ने अच्छा, एन्ने जवन वो पूजा के लिए दे थे। धोआ खाई तो तू तो बाप है, तू तो पैदा कर, तू के नाम है यहाँ। अच्छा, तू बोला काम ठीक है? हम लाकिट मांगत है। वो लड़की आई ना, या नहीं ने पावर मीठो ना आटल। वो बेचारी जितना गरीब है, लिया के देले से। भाई लाल रोई के गइल है। हाँ? अच्छा, बाबू पेंशन के पाए जो ले उधार वाला का है, ठीक है? बाबू दे, तू मत दे बाबू। हम ना दे, बिटिया। नहीं। इतना बाबू दे, फिर से पोतल हो, तार माई छोले होती ना, तो अपने बिटिया के 100-200 रुपया ले, पेंशन तो तोहार मतारी जात है, संगे खाता में से निकलवाए के अपने हाथे में ले। ऐसा ना, ना, तू चुप, चुप मारा, कैसे निकला, हट, अरे, हमारी माई, ओ माई। ए, बुढ़ा, ये साड़ी दे दे। अरे, बताई तो घर जाइयो नहीं तो। आज के बाद अगर ताका दोनों बिटियन के, अगर तो एक ही आँखी ताके, और नहीं दो आँखी ताके कोई ना, तो एको के मत ताके। अच्छा, कहाँ चली जाओ? हमार बिटिया ऐसे चल के हमार करेजा फाटे तो बोलत बड़ा जिन जा। तोहार बिटिया हमार का हो? ऊपर का जाने का, का हो? ए बाबू, ई ना करिया, हम करब। तू कर। हाँ, जब पैबू ई नोटिया तब ना। अरे हम देब। हम देब। ए बाबू, चला। हम कोई नहीं। हाँ, जा, जा, बताओ, अब तो कहीं ना कहीं रतिया बताओ तो। पीटब तब।